अगर खाली तोहें ठक से कइ दे। हम के हई? हम कहाँ आइ गए? हमार नाम का हुआ है? तै हमार मेहरारू है। चोरी करे में खाली मेहरारू आगे हैं, चोरी करे में। ना कहीं जौनो पाथि लेई, ना कहीं भैंस गोरू जियाई लेई, खाली यही हाथ डलही, चट्टे कखी यही चल देही। अरे जा तेरी चुट्टिनी की, ऊपरी हमार माई पूरा भरे रही है, लेकिन खाली चोराए, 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 चोराए। अब आज देख लेत कहीं भैया चट ले जात है, तनकी बाल भूजे के रहा, ई करे के रहा, ऊ करे के रहा। अरे घुरउआ रखे पतला बेचतइ नाहीं, बनाई सारे जौनो पतरा रख के पूरा घेर दे। बोला है, झंझटइ खतम। बोला है सरवा फरियाई दे, फरियाई के। ए, घुरऊ का काहे हवा? काहे न दे देता यार पतरवा रख के का करबे? अरे यार, एक दिन के सौदा के देख, हम पुराना सामान बेचबे ना करी, पुराना सामान ना बेचब। जब हम मरब ओकरे साथे जाब लइके ओके, हम बेचब ना सामान वामान। ए, देखा यार, हमार जान ला पूरा ऊपर ही इतना नुकसान होइ गया, इतना माई हमार गरियावत, गरियावत थक गया। बाजारे जा खरीद लेना, बाजारे जा। ऊपर ही ना खरीदे यार, पतरवा अगर दे देता ना, पतरवा धरे है, पुराना होता है। मिले, पतरवा मिल जाए बाजारे में, जाना जाने, हमार दिमाग खराब हो, दिमाग हमार खराब जिन करा जाने। का बात तोरे दिमाग में बतावा, हम सही कह दे। अरे यार, बुतउआ सार हम फंसाइ देहेस, फंसाइ देहेस, आपन बिटिया हमें दइ के। जब उ बीमार रही, त काहे बियाह शादी सार करे से? दवाई दर्पण करावे, तेकरे बाद तब बियाह शादी करे होते उ। हैं? कौन बीमारी है? अरे बीमारी बाटे, बच्चे का ओकरे मुड़े में से ठोक देबे ने, कुल भुलाइ जात हूँ। कुल भुलाइ जाए, हमार नाम का बा, हम का हई, हम का लागी, तोहार का, ये कुल बतावे के पड़ता है। त हमार पतो लागत है, तोर नाम ई हउए, तोर बाबू नाम ई हउए, कुल भुलाइ जात है, हम का हई। तो हाँ, राजू पिक्चरी वाली बात करत है, माने ऐसे ठोक देबा तो भुलाइ जाए। त और का यार, ठोक देबा भुलाइ जाए, एक बार ठोक देबा ना, एक बार कुल याद आ जाए ओकरे। तुरंत। ऐसन त हम देखबे ना करे भाई, माने अगर ठोकाई जाए तो कुल भुलाई जाए, एकरे बाद फिर ठोक दे तो याद आई जाए। तू का ठोके बात करत है? मूड़, मूड़ ठोकात है, मूड़। जान ले, हमार दिमाग खराब आज होने से बोला है, फरियाई बाज। चली ठोक के देखी। का ठोकबे? मुड़वा, मुड़वा चली ठोक के देखी, जोनो भाई भुलाते कि नाहीं भुलाते। हाँ बच्ची, चल ठोक। हाँ, अच्छा, चला, चला। ठोके वाली बात। चला, ठोक के देखी, जोनो भाई सही बात बा गलत। चला, हाँ, रखा फोन। रतियो भर बतियाई, दिनों में दखन क्या बतियाई। 72 ठे काम रहा था हमरे लगे तबो। हाँ, अब झाड़ू मारे, बर्तन करे, अब खेते जाए के उपारे, अरे बाबू तो हाँ, हाँ। हाँ, चला ठीक हो। हाँ, बाद में फोन करबे, इतना हम बतियाई ना पाउबे, समझा? ठीक। हाँ, देखत है। या देखा, देखा। अरे, तू राती का बतिया रही हो? का बात बतिया रही हो राती की? हम ना सुन रहे का? आय, सजवा, सजवा खाना पीना बनाऊ, खाए गऊ, सोई खाड़ देनी लगा बेडे मुड़े कहिन, एकरे बाद सोई को तुरंत भुलाई गऊ। ए तराजू, को भौजाई, माने कहा थन कि भाई, अगर तोरे कपारे में ठक देने लग गया, तो भुलाई जात हूँ। अच्छा भैया, ऐसन होइ सकत है? ये सभे हमका पागल बस बनाए बाटेन। अरे, बताओ, खट्टे से कोई के मार दे तो कोई भुलाई जाए? वही तो, वही हम कहे, जो ना तो पिक्चरी वाली बात बतियावत है, हैं? अब आए माने अगर जैसे जो ना तो ठक, ठक से नहीं मारे तो भुलाई जाबू? ऐसे होत है, हैं? अपन देख हम ठक से मारी, भुलाई जाबे, तोहई मारी ठक से भुलाई जाबे, हैं? हे भैया, हम के? और तू सब के है या? हमने भिखारी, भिखारी भीख मंगाया है। तब हम के है? तू भिखारी सरदार। अरे अच्छा। जा तू ने। अब देखा, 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 ये देख ले, देख ले, देख ले, देख ले, देख ले। का यार बाबू, हमेशा मजाक करे रहा, सब बिटिया पतोह तो के समझिन नहीं आवते। देखत है? ऊपर बैठाई लेत बाटेन। देखा, ऊपर से ये फोन चापे रहा थे। तो जादू है कक्का, हैं? हाँ, जादू है। तो यार, जौन हो गए, बीमारी ना समझा, जैसे जौन हो गए, एक जादू है। का हो, कौन दुनिया से आई है वो? तू के भैया? हम? हाँ, बैठ, तू बैठ। हम आकाश लोक से आई, तू कौन लोक से आई हो? हमार नाम का हुआ? तोहार नाम? हाँ। तोहार नाम हुए ये, तोहार नाम घुरहु प्रसाद है। घुरहु प्रसाद? तोहार नाम वो बतावत। अरे हमार नाम का बतावत हो, का नाम घुरहु प्रसाद है, हमार घर कहाँ बा? तोहार घर? हाँ। तोहार घर, वो जहाज उड़त, वही जहाज में तोहार घर है। मजाक जिन करा। अरे बाबू। हाँ, नहीं, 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 ठीक, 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 ठीक। कैसा सता भैया? अरे यार, ये तो समझा जैसे खिलवाड़, हाँ। बटन टीप दे, फर से नहीं जाना, भुला जाए, बटन टीप दे। भौजाई, सच्चे में तोरे बीमारी बा। चल जा राजू बाबा, अरे, दूध दिया तो, दूध दिया तो ठोके, तू भुलाई गयो, का थो के बा? कब ठोका है? कब ठोका तू हमें? अब आइए ठोके है। अरे, अब आइए कब ठोका? हमरे पिराए ना, तू ऐसे कहीं टक्कर से मरबा तो हमरे पिराए ना। या फिर हमारे बाबू टक्कर से मार दे, पिराए ना, पिरान कि नहीं बाबू? हाँ। सब हमका बस पागल बनवत हन। ते भुलक्कड़ है, ते भुलक्कड़। जाने? हम भुलक्कड़ नाहीं है बाबू, कितनी बार तोहे समझाई, बस तू मैं गाँव में बदनाम करत बाटा कि हमार पतोह भुलक्कड़ है। अगर हम भुलक्कड़ होती त काम धाम कइ पउती, खाना पीना बनाइ पाइत, देइत तोहके खाना पीना, कपड़ा लत्ता करीत? वो दिन अच्छा कक्का, हम चलत है। दिमाग खराब। हाँ, देख ले भाई, सच्चे में तार पतोह जो ना, बीमारी बा, हम चलत है ने। ठीक, ठीक। बीमारी ना है भैया। ना, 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 भौजी, तोहरे अंदर बीमारी ना आई बा, वो बहुत बढ़िया बा, एक नंबर। काम दे, हमेशा बात है। हम चलत है कक्का, ठीक बा? ठीक, ठीक, हाँ, हाँ, बोला के इनके बाबू समझ ले। हाँ, हाँ। भुलक्कड़ ना है। ठक ठक लड़ा था, भुला कितनी दाँय कहे बाटी फोन मत करा करा, मत करा करा। देखा, तोहरे बाप बुलाए, तोहरे बाप के बतक सारा है ना यो। अइबे ना करे। हाँ? उनके का करबे बुलाया? फरिया दे, फरिया भी दे। का फरियाइबा? हाँ, ताकि वो तोहे लेके जाए, तोहार दवाई दर्पण करावा यो। जानू, हमरे बस के ना हो तू। हाँ, तो ठीक है। हाँ, ठीक है, बढ़िया की है। हमहू कह देब अपने बाबू से, हमहू अब इहे रही न पउबे। पूरे गाँव हमका के नहवा दिए, हमार पतोह भुलक्कड़ हाय, हे हाय, हो हाय। तो फोन लगा, कहाँ पहुँचा है फोन लगावत है। तुरंत बतावा, तुरंत। अरे यार, एक नंबर का आइडिया दिमाग में आई बा। एक काम करी, मौका का फायदा उठाए दे। घुरऊ देखत रही, घरे न रहे, एकरे बाद आई ठक से नी ठोक दे। जब उ भुलाई जाए, पूछे हम के है, तो कह दे, "हमार तो मेहरारू है, मेहरारू।" ते हमार मेहरारू है, और मेहरारू बनाई दियो ना, मेहरारू वाला कुल काम कैले है। अच्छा ठीक है, आवा। 2 घंटा में ना, नहीं कहते घंटा में आवे, हमें इतना काम ना हवे। फुर्सत ना हमरे पहले। रास्ता वो पानी ना बने दी, पड़ोत पड़ोत भागी, डोलते 1 घंटा में सारा उतना ही ना है, 2 घंटा में आवत हन। ऐसा ना सारे 2 घंटा होके आवे लागी, तब ले चलते ना कुछ काम कर लो, काम करे बाद तब तो भेजब। हाँ। वाह, बताई, आफत पे आफत आवत रहत है, बिगड़ गए हैं न, पता न का ओहू बोलाए, का हम बतइबे करी। का, केथा बिना बोलाया है? अरे भाई, बिटियवा के लागत बिमरिया फिर से उभार देहे से, वह चौधरी साहब बड़ा बिगड़ा है न यार, वहीं चले के बा। अरे कक्का, गड़िया त हमार बाऊ लेके चला गएन बजारे। आय? गड़िया हमार बाऊ लेके चला गएन। वे बच्ची गड़िया का करबे, एक काम करा, तू हमरे सथवा चला चल। अब का हम्मे लिया जाबा, जा घूमे आवा ने। अब नाही जाने थे, ओकर बुढ़ऊ जवन है, बड़ा है खरखट, भाई मान ल हो जाए के धरी धरा, जब दू चार रहबा, दू चार हाथ मार देबे ने तो हम। चला नदिया उतर चलत है, ज्यादा समय न लागी। रहबा सथवा त उचानी बा, हाथ धई चढ़ाई देबे और ऊपरा हम खुद से डोले लेब। चला ठीक बा, चला त। हाँ? चला। चली? चला। चल। कहे रे सारे के, छोट छोट हौदी बनाए, छोट छोट, ताकि निहुरे में सही पड़े। बड़का बड़का हौदा बनाए दे, निहुरे पर कन्या पिरा लगत हमार। हाँ, सारे ये पैसा सारे डर के दिया, इतना बड़ा बड़ा देखत है बाले, पट्टा ही खराब है सरवा हमार। एकदम जाए खाए पी, खाई आराम से। हो लड़की चले छम्मा छम्मा, देख के हो जाए दम्मा दम्मा। लड़की चले छम्मा छम्मा, देख के हो जाए दम्मा दम्मा। हे लड़की चले छम्मा छम्मा, देख के हो जाए दम्मा दम्मा। का भैया? का हो भौजाई? का? झाड़ू मारत हऊ का? हाँ, तो देखत हा, हवा चलत है। आए ना का तार बाबू अबे? अबे ना आई हैं, उनका अच्छा, 2 घंटा अरे, आवा तनी बैठा, मारू झाड़ू अब आए तो। अरे, दुआर मुहार के नहात रहे बाबू, कहीं यही सहूर है, जानत है। बैठे। लेकिन जवन तोहार बीमारी बा ने, हाँ। उहे अरे यार, फिर वही बात हमरे देखा तब रंग लग जात। हम कहा थी हमरे बीमारी नहीं ने। नहीं भाई, वो बीमारी थोड़ी कौनो कही है ओके, हम बीमारी थोड़ी कहत है ओके, ओके हम कहत है जादू। वो जान ला कि जादू हो, जादू। पल भर में जौन हुआ दूसर आत्मा और पल भर में दूसर आत्मा। सट से नहीं जौन हुआ, जहाँ ठक से भय, तहाँ दूसर आत्मा आ जाता है। ऐसा बात कुछ नहीं, नहीं यार, हम तो खुद परेशान हो गए अपने बाबू से। हमरे बाबू बोलावत हन और रहना दे बदे अपन बिटिया लेके जा, हम खुदे चली जाबे। इतना करत धरत रहा, तबो कानस बोलत हन कि भुलात, भुलात। बहुत हम भुलाए वाली भाई बाटी। इतने भुलात रहती ना, तनके घरे हम टिकबे नहीं करे होती, का ये हमें हटाई दिए होते। लेकिन भौजाई, एक बात बा। हाँ। भगवान जाने, अगर खाली तोहें ठक से कह दे। हम के हई? हम कहाँ आइ गए? हमार नाम का हुआ है? तै हमार मेहरारू है और तोर नाम झगड़ौती है, झगड़ौती, और अपने घरे है। हमार नाम झगड़ौती है? और का? तुम्हारा आदमी है? और का, ई आदमी ना है? देखा तनिके भरे में पगलाई जात का, जौनो तू हमार आदमी है, अपने आदमी के भुलाई थे रे? अरे नहीं। नहीं भुलात है, तू हमार आदमी है, तेकर मतलब हमें भुलाई है? नहीं, नहीं। पता नहीं दिमाग कहाँ रहत, कहाँ नहीं रहते, कब जौनो करे का हो जात, का नहीं हो जाते, कहा हम जौन हो गए, कहाँ है, तू के है, अपने आदमी के नहीं पहचान पावत है। अरे कहाँ चिल्लात है, जाए दे ना। खाना पीना बनाए कि नहीं? हाँ। हैं? हाँ। ओ, एक बात बताई? बोला। तै बड़ी बढ़िया लागत है। हाँ, त कहत है, चल थोड़ा जौन हो गई, मजा कर लिया जाए। ए बेला ना, राती में। राती में ना, भाई जौन हो गई, भूख अब्बे लगी, बस राती में खाना खीबे। चल, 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 चल। नहीं, रात में। चल। कौनो काम कहा जौन तो रात में, दिन में ही हूँ। चल जल्दी। चल, चल, चल। तहूँ राजू कक्का ने कहे ऊपर ऊपर चला, गाड़ी के अबले पहुँच गए होता है, लगन नदी उतरे। अरे, तू बतियावत है राजू, ओकिन जाते कितना घुमान तोहे पता है? इतना घुमान बा, 15 किलोमीटर से घूमत घूमत आवे पड़त है। अब ऐसे दनाका नदी उतर गया, पहुँच लिहा गाँव में। 15 किलोमीटर सही बा कि नदी उतर पहुँच गया सही बा? अरे का थुथुन थुथुन लगाई ठेरत हऊ ओके? हाँ, दाना खाली हेर तो ओमन दाना मिलत उहे खाई। हाँ, सोचा था इन दाना छिटकारा जे हम खात चला जाई। अब दाना फाना फिर छिटकारब ने, ओसे खाए खुद खा। हाँ, अटकाता, अटकाता वो। नहीं, बढ़िया, बढ़िया, हरियर, हरियर, यही। राम राम चौधरी साहब। अरे राम राम चौधरी साहब, राम राम, आ गया? आ गए। अरे फोनवा में कह रही तोहार बिटियवा कि 2 घंटा बाद अइहैं, सोचे कि चली भाई अपन भैंस गोरू में खियाई ले, अपन काम धंधा कर ले। और एक बात सुन ला भाई, देखा हमरे कपारे पे ना रे भाई, उन्हें लिया तू जा, ही लागे लिया जा तू जा ना, हमरे बस के ना है नो। अरे चौधरी साहब, ई सब बात जौन हो रस्ता पैड़ा नाई किही जा, चला घरे वहीं बैठ के बात होए। लिया चला जा भाई, बात खतम। चला घरा, हाँ, पहले चला। चला। हमें चौधरी साहब चाल पट्टी जिन पढ़ावा करा जाने। अब ओके तू आए है, उन्हें तू लिया जा, तो कर जाए दवाई सही करावा। पहले इतना ना रही हूँ, जाने, पहले इतना ना रही। अरे यार, गलत टाइम पे हम आई है, अब कैसे निकरी हम? हमसे ना समझू, जाना तोहे कहत, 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 हल्के में तू ले ले हमें, हाँ? हल्के में जी लेवा करा, लिया जा भाव ना जानी तू, जा। चौधरी साहब, देखा तोहे हम छिपाए में हम जवन है कुछ साफ साफ बताई देत है। जब ई हमार लड़की पैदा होत रही, अब जानते हैं पहले उतना सुविधा ना रही डॉक्टरी बैठे जाना, तो दाई आ रही पैदा करे भी जा। अब बुढ़ापा रहीन भाई, वो पैदा करे में दखनी का दबाए रहीन, ओकर कौनो नस दब गए दिमाग के, अब वही बीमारी होइ गए। हाँ, देखा समधी सा, हमें देखा ने, चाल पट्टी जी पढ़ावा। इही के नाते, इही के नाते हमार बेटवा परदेस से आवत नाई बा, एकरे बीमारी के नाते। जाना ने तुम्हार बेटवा कब्बे आइ गयो होत। अरे तनको काम करे जाए, कदो ठग दिन हुआ छुआई जाए, पूछे तू के है? अरे ओके बताए पड़त कि हम तार आदमी है, तार आदमी, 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 बता, बता थक जात है, तब भाग गऊ। अब कहे बाटे बाबू, अगर बीमारी जब ठीक होए, तो मैं घरे आइब हम। जाना, अब कल ले जा, तू बीमारी ठीक करावा। देखा चौधरी साहब, जब उ छोट रही तब जवन हो दवाई दर्पण करवाए रहे, अब डॉक्टर कहन कि आराम हो जाए। अब पता न कैसे फिर ओकर बीमारी उभार देहेस। हम कुछ ना जानित भाई, तू लियाइ जा, बात खतम। ओके, तू लियाइ जा। जाना भाई, कतौ रात बिरात भाई चली जाए, इनारा पिनारा में कतौ छुआए फुआए जाए, कूद काद जाए, के भोगे हम भोगब जाने। अरे तू लियाइ जा। नहीं, उतना अनजाना उ आई बा, किनारा में चली कूद जाए, नदी में कूद वैसे जाए। अनजान नाहीं है, छुए के बाद अनजान हो जा तू ने, ठोकाए के बाद अनजान हो जाता। जाने, वैसे बहुत चतुर बाटे उ। भाई को ठोका जाए कतौ से, कतौ लकड़ी नहीं गिर जाए ऊपर, ठोका जाए, पागल हो जाए, का करब हम? भोगब ना भोगब, जा ले जा भाई, हटा। अरे, ऐसे ना होत बा, जौन हम लिया जाब अनचित्ते में तो गाँव वाले हम राजू ये गम ना छोड़त है, ओका ले जाए तू दवाई दर्पण कराए, क्योंकि ठीक ठाक कई के, जब तू कहबा कि हाँ तोहार पतोह ठीक होइगा, अब आने, तुरंत हम आने चला जाए, जाना, ओके गम ना छोड़, तू लिया जा, बस, हम ना भोगब इहाँ इतना। हमरे पर अकल लागे राजू, तू अपने पतोह के बतावा ना बताए केहू के, तोहार पतोह ऐसे कैले, सोचे कैले है। जा। यदि ना ठीक भ तब? हाँ? यदि ना ठीक बा, तब ओकरे बारे में सोचब। वैसे जिन करे, बहुत हो जाए बदनामी हमार, जवन है, दवाई दर्पण हम करवाए देब यहीं। अरे यार, दवाई दर्पण, दवाई दर्पण, बोला अपने मीटिंग ले जाई जा, बात खत्म, जा। अब कहाँ बा ओके बुलाओ। अरे घरा में होइहैं, कहाँ होइहैं? जा कतौ ठक ठुक लगा होए, तकरे बाद सोई गई है बेड सेडे पे। बुलावा तो नहीं है, पहले उससे मिली तब। अरे तो बुलाउता काहे नहीं, बेटी, बेटी कहीं बुलावा, बुलाउता काहे नहीं? ए बिट्टी, बिट्टी हो। ऐसे ना माने, ऐसे ना माने, वहाँ चले पड़े आवा। अरे सोई गई है। अरे कैसे सोई गई है? पतोहिया रे, हे पतोहिया, बाहर निकल बाहरे, तोर बाबू आए हैं। देखा जगता ही ना, वहाँ हम हाल जब दरवाजा खोल के, कैसे खोल, तू सोई हो, ढोंड़ी दिखावत हऊ, टांग दिखावत हऊ, हालू ना सकी हमने। आए? ए पतोहिया, बाहर निकल बाहरे, बाहर निकल, तोर बाबू आए हैं रे। बाहर निकल, बाहर निकल जो। ए, हमरे घर में तै का करत रहे रे? हमरे घर में तै का करत रहे, बोल? का रे? हाँ, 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 का कहे रहा, उ जानत का ना, का भा, उ हमार जो ना मुर्गिया रही ना, मुर्गिया, तो उ जो ना खात रही, दाना खात रही। ए, ए, तैं सारे पक्का कौनो दिमाग लगाए है? तैं पक्का कौनो दिमाग लगाए है सारे? हमरे घर में तोर बिलार मुर्गी लेके भाग गया, सरऊ चूतिया बनाइबे हमें, पागल बनाइबे। आ जब तोहई सरऊ मिला हम तू रास्ते में, कहा था कि ठोक के का दिमाग लगाई ले। हे, हटो पहले। कब से सुनत बाटी? का हमरो मारी आगे चिल्लाता हो? अब बुढ़ऊ तू हया के? के आया हो? ई हमार आदमी परानी है, आइयन घर तोसी का वास्ता? तोसी का मतलब? का रे, तै अपने ससुर भटकत है, तेकरे बुद्धि बा, और तोर बाप यहाँ खड़ा बा, गोड़ धरे पैलगी करे। हट! केथक बाप, केकर बाप, कहाँ के ससुर हो बतियात ह? हम तोहसे ना चिन्हत बाटी। अरे हे, देखा, देखा, देखा रे, तू अपने बाप ना चिन्हत हऊ, तोहार बाप है न, गोड़ फोड़ रखा जानू। हट! अरे? जब हम तोहे ना चिन्हत है, तो उनका कहाँ चिन्ह लेबे, केकर बाप हन? हाँ? कहाँ के बाप हन? हट! कैसे ना तो छोड़ाता हो? डर लगबे का? देखा, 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 सारे देखा। ई सरवा कवा के हम देखाए कि हमार पतोह बतावा पागल हो, ठोके पागल हो जाते है। वो एक सार फायदा उठाए के आज ठोक ले जाए घर में ठोक दे। ठोक दे सरवा। एक बारी फायदा उठाए बताई रे। एक बारी फायदा उठाए बताई। ऐसन कौनो बात ना हो। हाँ, हमार जो ना कोई मुर्गी बिलार लेके रही। कैसन मुर्गी हो? कैसन मुर्गी? केतना मुर्गी कहा था? कहते काहे नहीं? हम दुनो जन मेहर भतार बाटी, घर हम गए, सूते, उठे, बैठे, कुल के तोहसी का मतलब? का मतलब बा तोहसी? मतलब हम सूते बैठे कुल के पता ना। मनई मेहरारू सोइए उठी, कथा बच्चे छोड़ी डराता है का? पता नहीं केकरे घरे खाने सबे। तू सरऊ ले जाए के घरे में ठोक दे, ठोक के। हाँ। हाँ? ले, ले हो, अब पछताबू। अरे मुरे मई। ले। का भई ये? कैसे हम तो कैसे पकड़े रहे? अरे बाबू, पाला दी। अब पछताने कौनो फायदा ना है। बाबू, चिड़िया चुग गई खेत। कुर्सिया कौनी कोई थी? अब कुर्सिया जिंदा। अच्छा का काम चलत है? कहाँ तो चलबा जब चलाऊ तू मजा मारा ठोक के। तो ले जा ठोक जा। तो चलबा। तू चल फायदा उठावत है। अरे तै के मुड़े में ठोक दे, ठोक एक बार ले जा घरे में जाने तोर अनी प्राणी बन के तोर सके से का का कहे तै ना जानत है, जाने। कहो भैया। ये रे। कहो भैया, यही बदे तू हमरे दुआरी आए रहे, हमरे बाबू के साथे, ई कुल तो गलत काम आए ना। ये फायदा उठा, फायदा उठा, फायदा। बीमार है ना। फायदा उठा से देख ले तोरे से का होता। अरे मौती में कीड़ा पड़े बेटा। केहू के बीमारी तू फायदा उठावत है, किराक मरबा, इतना याद रखे रहे। किराक मरबे तई, मरबे सारे, केहू के फायदा उठावत है। हमसे सरवा सुबेरे मिला, कहत बाटे कि का, का, का बरबरात है। एके सारे हम बताए ते हमरे लगे आए हैं, ठोक ठाक के मजा लग, दिमाग लगा के सार चला गया। कक्का। जब देखे कक्का काम करे चला गए, त आए सारे ठोक के फुसला के हाथ में तारा भतार है, भतार करे के बाद ले जाके ठोके घरे में की, घरे में ठोके ने, घरे में ठोके ने। पहले हमार बतिया सुन ले, हमार बतिया सुन ले। जैसे हम आए ना, हम कहे चली कक्का जो ना कुछ काम रहा है तोर लगे, तो हमें भुलाई गए। तेकरे बाद जो ना, नहीं, मजाक में ऐसे कह दे, एक भुलाए के आपन आदमी समझे चालू कर दिन, कहाँ जो ना कि हमें ले चला घरे में जो ना। अच्छा, भी आए, तब जाना था कि हमार पतोह पागल ढेगल बाटा, ठोके ठाके ठोकाई जात है। काहे तय आए है? कैसा भी तय आए हमरे घरे? अकेल जब पड़े तो बताओ। अच्छा, काहे गए हैं? चल, ठीक। जा सरऊ, जा, तोहे काटब। का हो? क्यों भी यार, तोहन ठोक के, ठोक के चला जाए? हाँ? यही के नाते कहा थे, तू इन्हें लिया जाए भाई, इन्हें लिया जा, तू उनका दवाई सवाई करावा, जब ठीक ठाक हो जाई है, तो लिया के पहुँचा जाए ना, तब खुदे आना आई चलब जाना, हम खुदे आना आई, लिया जा भाई। तो आज ऐसे होई है, बिहान और कोनो ठोक दे, ठोक के बाद, बिहान हम बतावा, हमसे ठोका जाए, अपन हमें मारे लगी है, हाँ? का करब, लिया जा। ई का कहत है बाबू? अरे हम सही कहत है, बिहान अगर हमसे ठोकाई जाए, तो हमार पति न मनबू तू? हाँ, लेकिन हम ससुर है, गलत काम ना करी था। लिया जाओ, जा। लिया जा। हमें पता रहा हो, तू इतना हमरे कपारे पर आग बरबू न, जौन दिन पैदा भरा, उ दिन हम निपटा देते हो हम। तो हम जानत थोड़ी न है। हाँ? हम जानत थोड़ी। यह बतिया ही बा, तू जानत ना हो। हाँ। भूल नहीं है, बीमारी है। तो का करी? हाँ? का करी? घरे जा, और का करब, घरे जा, लिया जा, हटा भाई, ले जा, हमार दिमाग खराब है पहले। वो काम पैसा निकाल ले। सर सामान जौन हो, बान्हा चला। का सर सामान बानी? अरे, साड़ी कपड़ा ले ले। ऐसे ही चलबे, घर तो सूटो सलवारो रखे, वही पहिनबे। ले जा, पुरान हो जाए नहीं है वाला। चल। चला। चौधरी साहब, अब भाई, अब गलती होई के बाटे, अब क्षमा के है, जौन भाई। हमरे नहीं मनई पइबे ने। ई जान ले, भाई, अपने बेटवा के फोन लगा के बता दी, हड़ियावा के तोर मेरा ठोकाई है, ठोक के तू देखा पगलाई जाए, उ छोड़ दे नहीं, लेकिन हम बताए नहीं से। बाबू। ई जान ले। अरे, शांत रहे। चौधरी साहब, विनती बा आपसे। जवन भय तवन अनजाने में भय। जानत रही हो तू कैसन करती। मैं क्षमा करे जौन भी गलती भय, और ई बात के तनिका छुपाए। नहीं, नहीं, ठीक हो गए। अब आज अगर हमारे बेटे को नहीं बताए देब ने, तो नहीं तुरंत छोड़ दे। ना, ना, बिल्कुल। हे बाबूजी, बताया। अबे नहीं लिया, या, इन्हें लिया, या, लिया, या तुरंत है। या, या नहीं। तू के है? ले। हम के है? झूठ है। बता दे, हम तू के है, पकड़े हाथ, लिया चले बाहर। अरे के है, के है या तू भैया? ले, तोर बाप है। अरे कैसन कसाई जैसे पकड़े बाबू। अब तोह लिया चलब सीधा डॉक्टरवा के पास। वो साला बोला था ना, कि आराम हो जाएगा। हाँ। अब उससे हम मिलेंगे, अब पूछेंगे आराम क्यों नहीं हुआ। हाँ, हाँ। पहले लिया, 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 जाते लिया, बाबू, लिया, पाला की। खुश रहा। डोंगिया चली, गाड़ी बुलाई। हाँ? गाड़ी चलवाई। आई है डोंगी से तो यहाँ जहाज कैसे उपलब्ध करउबा? चल। हाँ? चला। सही है, जना भेज दे। बिहान अगर खाना पीना ले दई, अगर छुआई जाते हाथ हो, तो अगर ठोकाई जाते, तो हम अपन पति मनाई लेते। पति बनाए के बाद ले जाए चल घरे में, सही भेज दे, बढ़िया करे हैं। जा, और इनके घरे चलब सरऊ के पहले, काहे बीमारी फायदा उठानो करे, कन्हे काटब सरऊ के, नहीं पुलिस लगे भेजब, पुलिस लगे हथकड़ा लगवावे नहीं।